अरे रामा रिम झिम पड़त फुहार बदरिया बरसे हरी। अरे रामा रिम झिम पड़त फुहार बदरिया बरसे हरी। घेरे आई घुमरी घन कारी, पिया पिया पपिहरा पुकार रामा। घेरे आई घुमरी घन कारी, पिया पिया पपिहरा पुकार रामा। अरे रामा शीतल चलत बयार बदरिया बरसे हरी। अरे रामा रिम झिम पड़त फुहार बदरिया बरसे हरी। जिया डरपे गरजे बदरिया, जिया डरपे गरजे बदरिया, बदरा बिच चमके बिजुरिया रामा। जिया डरपे गरजे बदरिया, बदरा बिच चमके बिजुरिया रामा। अरे रामा दादुर करत पुकार बदरिया बरसे हरी। अरे रामा रिम झिम पड़त फुहार बदरिया बरसे हरी। घन घोर घटा कजरारी, घन घोर घटा कजरारी, छाई चहु दिसि अंधियारी रामा। घन घोर घटा कजरारी, छाई चहु दिसि अंधियारी रामा। अरे रामा डरपत जियरा हमार बदरिया बरसे हरी। अरे रामा रिम झिम पड़त फुहार बदरिया बरसे हरी। कि परदेस पिया तोरे छाए, परदेस पिया तोरे छाए, आवन कहि गए नहीं आए रामा। परदेस पिया तोरे छाए, आवन कहि गए नहीं आए रामा। अरे रामा सूनी सेजरिया तुहार बदरिया बरसे हरी। अरे रामा सूनी सेजरिया तुहार बदरिया बरसे हरी। अरे रामा रिम झिम पड़त फुहार बदरिया बरसे हरी। अरे रामा रिम झिम पड़त फुहार बदरिया बरसे हरी। घेरे आई घुमरी घन कारी, घेरे आई घुमरी घन कारी, पिया पिया पपिहरा पुकारे रामा। घेरे आई घुमरी घन कारी, पिया पिया पपिहरा पुकारे रामा। अरे रामा शीतल चलत बयार बदरिया बरसे हरी। अरे रामा रिम झिम पड़त फुहार बदरिया बरसे हरी। अरे रामा रिम झिम पड़त फुहार बदरिया बरसे हरी। अरे रामा रिम झिम पड़त फुहार बदरिया बरसे हरी। अरे रामा रिम झिम पड़त फुहार बदरिया बरसे हरी, बदरिया बरसे हरी। इधर देखो भैया, इधर तीन बात हमार जीवन मा याद रख्यो, कब्बो धोखा न खइहो। नंबर 1, कोई कतना भी बोले, लेकिन अपने आप का शांत रख्यो। काहे से धूप कतनो भी तेज होए, कतनो तेज होए, लेकिन समंदर का वो सुखाए नहीं सकत है। नंबर 2, जिंदगी मा रिस्क लिए का सीख्यो। हार और जीत तो जीवन भर लाग रही, कब्बो हार कब्बो जीत, यह के परवाह जीवन मा न किहो। जीत मिले या न मिले बेशक, लेकिन कम से कम एक सीख तो आपका मिल जाई। नंबर 3, आपन हुनर बाहर लावे के लिए देखो, बेइज्जती बहुत जरूरी है। काहे से जिस जिस पर यह जग हंसा है, उसी ने इतिहास रचा है। ये तीनों बात हमार याद रख्यो। बेटा, समाज से हटके जब कौनो काम करिहो, जब भी कौनो बड़े लक्ष्य पर आपन ध्यान अड़ाइहो, कुछ बड़ा लक्ष्य करे का सोचिहो, तब तब पीठ पीछे आपके बोले वाले लोग पैदा होइ जइहें, तैयार होइ जइहें, खड़े होइ जइहें, एकदम फौज लाग जाई, लाइन लाग जाई। देखो, बाज और कौआ से सीख लियो, कौआ ही मात्र इकलौता ऐसा पक्षी है जौन बाज का ठोकर मारत है, बाज के पीठ पर, कंधे पर बैठ के ओका ठोकर मारत है, लेकिन बदले मा बाज वसे लड़त नाई है। आपन ऊंचाई अतना ऊंचा भर लेत है, अतना उड़ान ऊंचा कै लेत है कि वो कौआ मजबूर होइके उनके पीठ से उतर आवत है। ऐसे ही जे लोग आपके बारे मा बोलत हैं, वे तब तक बोलत हैं जब तक आप उनके पहुंच मा हो। जब आप मेहनत कइके अपने आप का इतनी ऊंचाई पर उठाए लेहो कि उनके आवाज आपके कान तक पहुंचिन न पाई, और एक दिन ऐसा आई कि बोलत बोलत खुदे थकि के गिर जइहें। गांव देहात मा भैया ज्यादा अक्सर ई कहा जात है कि वह हमका देखे जलत है। बात सत्य है। अगर आपका देख के जले वाला कोई नाई है तो समझ लियो आप जीवन मा कुछ उखाड़े नहीं पायो है। और जौने दिन आप कुछ उखाड़े लेहो ना, वह दिन आपसे जलन करे वालन के फौज खड़ी होइ जाई, फौज। हमार बात समझो, अगर आज आपसे कोई जलत है तो ये आपके सफलता है और कुछ ना होए। और अगर आज आप सफल नाई हो तो समझो कुछ नाई हो। सफल नाई हो तो एकांत मा जाए के खामोशी से मेहनत करो, और एक दिन आई जब रोशन तुम होइहो और जलिहें तुम्हार पड़ोसी तुम्हें देख देख के रात दिन, और तुम चारों तरफ देखिहो ध्यान से सबका, लेकिन तुहें कोई देख के सुखी न रहिहें। देखिहें तो जान लियो कि बिल्कुल भस्म होइ गए, भस्म। तो भस्म वो अपना होइहें, सीधी सी बात है। कहावत कही गई है जौन कि नहीं वो देखे हमका जलत है, तो देखे वही तो जलत है, आप तो जलत नहीं हो। ईर्ष्या तू गई ना मेरे मन से, एक अब्बो पढ़ा रहा राम वृक्ष बेनीपुरी के शायद ई पाठ होए कि ईर्ष्या तू गई ना मेरे मन से, तो ईर्ष्या सबसे पहले वह के पेट मा जन्म लेत हिये, वही का जलावत हिये, दूसरे का बाद ही मा।